रोटी भात पकाइब, नाही माजब बर्तनवा। दहेज देके गिनने बानी तोहके सजनवा, दहेज देके गिनने बानी तोहके सजनवा, दहेज देके गिनने बानी। रोटी भात पकाइब, नाही माजब बर्तनवा, रोटी भात बनाइब, नाही माजब बर्तनवा, दहेज देके गिनने बानी तोहरा के सजनवा, दहेज देके गिनने बानी। धौला धुपौला समधी अंगना में आइल बाड़े, ऐसन बुझाला कहू दिन से भुखाइल बाड़े। हाय, धौला धुपौला समधी अंगना में आइल बाड़े, ऐसन बुझाला कहू दिन से भुखाइल बाड़े। भूख जैसन टुकुर टुकुर ताकत रे हो, भूख जैसन टुकुर टुकुर ताकत रे हो। आलू दाम संगे पूरी बुनिया चापा ताड़े हो, आलू दाम संगे पूरी बुनिया चापा ताड़े हो। ई साला समधी तनको ना लजाता है, कहाँ से आया ये भैंसा जैसे खाता है। हे, ई साला समधी तनको लजाता है, कहाँ से आया है भैंसा जैसे खाता है। खाली लंबा लंबा के हाका तारे हो, खाली लंबा लंबा के हाका तारे हो। आलू दाम संगे पूरी बुनिया चापा तारे हो, आलू दाम संगे पूरी बुनिया चापा तारे हो। दाल बनौनी, भात बनौनी, भुजिया अचार हो, दाल बनौनी, भात बनौनी, भुजिया अचार हो। चोखा खातिर रूसल बाड़े, हाय, चोखा खातिर रूसल बाड़े राजा जी हमार हो, चोखा खातिर रूसल बाड़े राजा जी हमार हो। अरे, का बे हमार बड़की जीजी, ये हरिया से कहाँ आवत है सिलेंडर कपार पे धइ के दादा? का बे रे ललकी, हम नाई हो सकते ना? अरे, गैस सिलेंडर आने ठीक बाटे, खतम होइ गया रहा। झिनकू के पापा से इतना देर से कहा थे, जा झिनकू के पापा लइयो, लइयो, लेकिन झिनकू के पापा हमार सुनत नाई है को ना, तो हम ही गए रहन ले आए, खतम होइ गया रहा हमार। ये बड़की जीजी, सिलेंडर सस्ता है का लेवे गए रहू? अरे ओ ललकी, कहाँ रे महंग बाटे तो, जो लइके उते नहीं कहूँ तब पता चली। का बे हमार बड़की जीजी, तोहरे सथवा, हमहू सुने तोहरे बारे में कुछ। अरे ललकी, जानते नाई बहिनी, भगवान जाने, हमरे सथवा दो चार दिन से बहुते खराब होत बाटे। हाँ। का बे हमार बड़की जीजी, ऐसन का होइ गया तोहरे जादई? अब बताओ हमार बड़की जीजी, तबे तो जानब का भे तोहरे सथवा, आ जीजी। अरे हमार ललकी का बताई बहिनी, अब बताइब तो ते हंसे लगबे, राम जाने कहत हई। हमार मजा लेबे ते, तही नाते सोचत हई ना बताई कि बताई दी, कि ना बताई कि बताई दी, ये सोचत हई, राम जाने कहत हई। आ ये हमार बड़की जीजी, हंसे वाला बात रही तो हंसब नाई जीजी। अब बताओ जीजी, का बात होइ गया, का तोहरे सथवा बुरा होत बाटे हमार बड़की जीजी? अरे का बताई ललकी, अच्छा चल बताई देत हई बहिनी, आपन समझ के। जानत है, अबे परसैया के बात हो बहिनी, लाग रहा हमरा प्यास, मच्छरदानी उच्छरदानी लगा सोई रहिन और लइटिया रहा बंद हमार, लड़कवा हमार बुताई दिया थिन लइटिया, हाँ, पंखा चालू कई के सोवत हिन मच्छरदानी लगाई के। हमरा रतिया के प्यास लाग, उठिन, पानी रखा रहा हुई, हाँ, तो उहे पनिया उठा के लिहिन पी, हाँ। राम जाने भगवान जाने कहत हई, पता चला रिफाइंड हो दादा। अब काव करी तो काव करी, मुँह में लिए रहन, काव करी, उगला तो नाई जात रहा कि उगल देब तो नुकसान होइ जाई, तो पी लिए रहिन बहिनी, राम जाने कहत हई, जब से तेलवा पीन दादा, आधा खतम कर दिया रिफाइंडिया, 1 लीटर रहा ददई, राम जाने तब से पीन दादा, पेटवा वेटवा एकदम दर्द होए लाग दादा, ले उल्टी के उल्टी रतिया का, हमारे जीना मरना लग गया रहा दादा। ई नाते कहत हैं रिफाइंड उफाइंड बहुत ज्यादा, हाँ, बहुत ज्यादा खराब चीज हो। अरे जा बड़की दीदी, तुम्हें पता नहीं चलत रहा घोटवा जब पियत रहू, हाँ? जानत रहन ते हमरे पर हंसबे मजे के उड़ाइबे, ई नाते हम तोका नाई बतावत रहन। हाँ। ए हमारा बड़की दीदी, अच्छा ई बताओ, जब तू तेलवा डिब्बा से नाई पता चलत रहा तुम्हें जीजी, ओकर डिब्बा कौन मेर होता है, पानी वाला डिब्बा कौन मेर होता है हमार बड़की जीजी, तुम्हें डिब्बा छुए से नाई पता चला कि तेल हो कि का करुआ? अरे लड़की, का बताई बहिनी, डिब्बो एके मेर लागत रहा, रतिया के नाई पता चलत रहा बहिनी। अरे मोरी मैया रे, बाप रे बाप, बड़की जीजी, तोहार का होई दादा, अब तो इतना तेल तू तो पी ही लियो ददई। का करी मोरी मैया रे दादा, हम तो हमरे पता नहीं का होइ गया बा जब से पी लिए हई। अरे हमार बड़की जीजी, कुल पी लिए हो, जब तू रिफाइन के तेल एकदम जहर हो जीजी, जहर है। अरे शुद्ध करू तेल पिए होतू जीजी हमार, राम जाने उहो तब फायदेमंद रहा हमार जीजी हो। जौन तेल पी लिए हो एकदम जहर पी लिए हो बड़की जीजी। हाँ, राम जाने करू के तेल से अच्छा कौनो दुनिया में कौनो तेल है ना जीजी। हाँ, कुल में मिलावट है जीजी, शुद्ध करू तेल सरसों, हाँ, घर के सरसों तेल राम जाने जीजी इतना अच्छा होत है, उही में पूड़ी उड़ी कुल छाने चाहिए जीजी। हाँ, बहुत फायदेमंद होत है। सही तो कहत है ललकी राम जाने, लेकिन का बताई, पुरनका जमाना हमरे दादा वादा रहिन जानत है, उहे करुआ तेलवा पियत रहिन ना। राम राम कहत है ई गऊ जाने, उहे पियत रहिन करू तेल। अब भगवान जाने कुछ कौनो बीमारी ना बीमारी कुछ नाहीं होत रहा है। तब मने कहा नाहीं हमार बड़की जीजी, हमारा जौन दादा वादा नाहीं रहिन, हमरे बाऊ वाऊ, राम जाने अम्मा तेलवा लगावत रही और तेलवा लगवाए ले तो उहे पी ले एक आध घूंट, हाँ।